बाप रे, बतावा, इतनी गर्मी बाटे, पेड़नवन पेड़व के रहे कौनो फायदा नाई बा, जब हवा ही नाई चलत। एक तो दीदी पता नाई कौने मिस्त्री के बुलाए लिहे बाटे है, अबहीं तक अउतइ नाई बाटे, पता नाई कहाँ बा। हाँ, हमरे फोन से तो करे रही, तो देखी। हेलो, हाँ, मिस्त्री बोलत है? ई बतावा, हमार दीदी तोहे कब के बुलाए रही, कब के फोन करे बा, एक सुबेरही फोन करे बा, और तू कहाँ बाहा? आवत है? अरे तू सुबेरही कहा था हम आवत है, कहाँ पहुँचा है यार? देखत है इतनी तेज गर्मी लागत आटे है, एक तो पेड़ बाटे, पेड़ के नीचे बैठी हूँ, हवा नाई चलता। हाँ जल्दी आवा, गरमात आटे, सुनी ना। A few moments later. Hello, अरे यार भाई साहब, आप लोग हमें परेशान क्यों करते हैं यार? जब हम एक बार बोल दिए आपको कि आपका पाइप खराब है, पाइप दब गया है, इसके लिए पानी ऊपर नहीं चढ़ रहा है। आपका टुल्लू सही है, टुल्लू पानी दे रहा है, पाइप जब दबा है तो पानी कैसे ऊपर चढ़ेगा? आप सिर्फ ना एक काम करिए, बाजार से जाके पाइप ला के लगा दीजिए, उसके बाद वो सही हो जाएगा, आपका कूलर चलने लगेगा। हाँ ठीक है, परेशान कर देते हो। ठीक है, ठीक है, रखो, रखो फोन, हाँ रखो। ये बताइए, वो पेलई का घर कहाँ है, जानती हैं आप? हाँ। हाँ? हाँ। कहाँ है? अच्छा, यही है? हाँ। चलो ठीक है। एहर आवा पहले। क्या हुआ? सुबेरे से तोहके कई दिन फोन हम करे हैं। हम आपका प्रेमी या आशिक दिख रहे हैं क्या, हमको फोन करोगी तुम? अरे हमार दीदी फोन करे रही तोहके कितना। अरे तो यार, हमारा अभी शादी नहीं हुआ है दीदी। हम दीदी तुम्हारा और हम तुम्हारे दीदी का करेंगे भाई, हमको जाने दो। अरे हम अच्छा, तो ऐसे बताना चाहिए ना, पेलई सढ़ुआइन आप हैं। बतावा, इतना सुबेरे से इतना तेज गर्मा था, हवा ना चला तो पेड़ हवा चलता। तोरे कुछ समझ में आता? सुबेरे से फोन करे रहे हम तुम्हें कि आज कूलर बनाई के चला जा, लेकिन तोरे समझ में ना आता, मिस्त्री है, तो एकर मतलब का भाव खइबे ना आइबे, लेट कर देबे चाहे। अरे सढ़ुआइन जी, अगर आप बोली होती तो हम सढ़ुआइन उनका बोल रहे हैं तो आपका काम हम तुरंत ही कर देते एकदम। लेकिन का करें, आप बताई ही नहीं। और सबसे बड़ी बात ये है, गर्मी तो बढ़ेगा ही, चाप के सब लोग पेड़ कटवा दे रहे हैं और आपका पेलई जो है वो यहाँ एक पेड़ था वो भी कटवा दिया, तो घाम तो बढ़ेगा ही ना, पेड़ लग नहीं रहे हैं। ऐसा हो ना कि पेड़ से तोहके का करे के बा? हाँ, वो तो हाँ, बात कूलर के भई रही बनावे वाली। ओ, तो ठीक। के चल के जल्दी जल्दी हमारा कूलर बनाओ, गर्मा के देखो पसीना होत कितना तेज। ये सढ़ुआइन जी का बात कर रही हैं, लाइए पोंछ दे रहे हैं ना। पोंछ ले अपन, जाए रे। चलिए, चलिए, आप टेंशन का है, आप बताए होती पहले हमको तो हम पहले बना देते। चलिए, चलिए। हाँ, चलिए, चलिए, चलिए। चला, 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 चला। एक काम करा, यहीं रुका, हम अपन पंखा लेके आवत ही, यहीं बनावा। अरे, अरे, सुना, सुना, इतना धुपवा में का बनाए, अंदर में चला बनाए देते हैं। चला, चला, चला। चला, चला। चला, चला, चला। अरे राम रे। बैठ। कवन हो पंखवा? यही बाटे। यही हो गए? हाँ। अरे राम रे राम, बड़ा सही में एकदम घाम है। तू भी होई के बैठा। अरे हाँ, बस बैठे है। ए, तई हरिया करा पंखा, नहीं तो रुका, हम ही ले लेते। ओ हरिया हवा रख के ऊपर चढ़ावत है। अरे का सढ़ुआइन, इतना काहे गुस्सात हो? बस अब हाँ, 2 मिनट में हम बनाए की। तुरंते, तुरंते हमार पंखा बनावे, एकदम इतना तेज गर्मात आटे कहे। एकदम तुरंते। जान तू, का जनी कितना ऐसन ऐसन पंखा बनाए थे। और पंखा हम जान तू, जब मुंबई में रहे, जान तू, मुंबई में जब हम पंखा बनावत रहे, त जौन हेलीकॉप्टर में ना पंखा लागत है, उही के हम बनावत रहे। ई त हम गाँव में आइ गए, हम कहे चला अब गर्मी बहुत पड़त है, हेलीकॉप्टर के पंखा ऊपर रहत है ना, त चढ़ के बनावे को तो बड़ी घाम लागत रहा, यही नाते हम छोड़ के चला आए, अब गाँव में बनावे लागे जानू। हाँ, और हाल चाल ठीक है? हाँ, हमार हाल चाल छोड़ा, तू पहले हमरे पंखा ठीक करा। ठीक है करते, और बियाह हुआ कहिए करते हो? का? बियाह हुआ कहिए करते? अरे हमरे बियाह से तोहे का लेवे देवे क बा, तू अपन काम जौन करे आए ओके कह के जा। अरे ना। भाई, बियाह तो होबे करे, जैसे वह पूछत रहे। भाई, लड़का उड़का हमरे दीदी के आवे से पहले पंखा बन जाए के चाहे, वरना अगर हमार दीदी आई गई, तब जान ले तोहार हड्डी पसली तोड़ देब, बहुत गुस्सान रही तू। का बात करत हऊ? ई पंखा छुए समझ ला बन गए। इतना जान लू, इतना टैलेंट है हमरे अंदर। तो तू कब्बे पंखा छुअत है यार? अरे, वो जाना तू हेलीकॉप्टर के पंखा बनावत रहे, मजाक ना है। अरे, हमार नटा हेराई दिहे का? एक मिनट, उठाओ तनी। अरे, गलती होइ गई, हम दूसर कुछ उठावत रहे। चला। ये कई दिन से आई हो तू वैसे? वैसे हमें आए तो होइ गयो, एक हफ्ता होइ गयो। एक हफ्ता? अगर तू फोन करे होतू ना, तो हम तुरंत आई बनाई दिए हो। काहे, हमरे फोन करे से काहे तू चला आवता? का बात करत हो? पहले ही मतलब जान लू, भले से उनकर घर ना देखे रहे, लेकिन अच्छा मित्र हो, इते जान लू पंखा के बहाने ओकरे घर हूँ आए थे। जल्दी चला आया है, बतावत है। कहा था अगर तू फोन करे हो तो। हमार पंखा अगर बिगड़ा, तो तोहार नस बोल्ट हम ढील कइ देब पूरा। तू का बात करत हो सड़ुआइन, हम जानत तू बतावत है ने तो हैं। कैसे तू ओके पूरा एकदम निकाल लावत है हमरे पंखवा के? हाँ, बनावत है ने। अब ऐसे कैसे बनाई जात है? ऐसे बनाई जात है। देखा भाई कैसे हम बनाई थे। कितना नाई तो हेलीकॉप्टर के हम पंखा बनावत रहे, हेलीकॉप्टर के। ई हेलीकॉप्टर ना हो गई। हाँ, मतलब हेलीकॉप्टर ना हो, यही पकड़ा तनी, यही पकड़ा, रुक। इहे पत्तिये तोहार गड़बड़ हो जानू। हाँ, इहे गड़बड़ हो, इहे नया मंगवाई दू, सही हो जाए जानू। ई ना, एमे का भवा बाटे जौन ई गड़बड़ बा, ई तो पूरा पूरा सही बाटे है। हाँ, इहे मतलब टेढ़ है, ये एकदम सीधा रहे के चाहे ना। हेलीकॉप्टर के पंखा बनाई तो कितना ना आई तो जानू, एकदम। तो उ हेलीकॉप्टर के पंखा सीधा रहत है, पंखा के पंखा ऐसे ही रहत है। इहे तो बात है, यहाँ कंपनी वाले सारे पागल हैं। देखत हऊ हंसुआ लगाए हैं निम्मा, देखत हऊ हंसुआ। एक काम करा, हाँ? जितना हमार जैसे पंखा रहा, वैसे पंखा हमार बनाई दे, तू निकला यहाँ से, हाँ? जल्दी। देखा तो पहले, देखा पहले, ई हंसुआ लगा है, हंसुआ से है। बीस मार दे तुमके। हमार पंखा जौन जितना बना रहा, उतना बना ला, पकड़ा जल्दी। हवा त कहाँ दे, इही के नाते कहा थे ना, इही के नाते हम सब कहा थे, कितना ना हेलीकॉप्टर के पंखा बनाई थे, जानू। और ई बकचोदन तो हम मिस्त्री के बनाए से। पहले सुना हमार बात, ई पहले देखा हंसुआ हो ना, ऐसे बताओ, सब गेहूं, सब पत और ई सब काटत है। अब बताओ, जब तू पंखा में लगाई देबू, तो ई काम करे? हे भगवान, तोहइ मिस्त्री के बनाए से? ला, हम हेलीकॉप्टर के पंखा बनाई थे, तोहइ का पता है। और एक बात बताई सड़ुआइन, गुस्सा झिन लखा तई प्यार। अच्छा, हम जान गए गर्मी तोहरे लागत होए। लिया हम पोछ सकी था अपन, ठीक है? अच्छा, अच्छा। एके देखा, ऐसे जब लगइबू ना, तो ई हवा तनकौ न दे। एमा लिया के तोहे जान तू प्लास्टिक वाला जौन पाँच पंखड़ी वाला होत है, उ लियाइबू लगइबू, ई हसुआ वाला होत है, ई वाला कबहूँ जिन लगावा करा। करा। हाँ? तू यहीं बैठा रहा, जब तक हमार दीदी नहीं आवे, तब तक तू यहीं बैठा रहा। आज तोहार हड्डी पसली हमार दीदी एक करे। दीदी तोहरे जानी तो हमरे दुकानी बहुत आवत ही, आ जाए दे। अच्छा चला, हम ही आराम कर लेते ही तब तक, जानो। हाँ, आराम जिन कर, जितना हमार पंखा बना रहा, पंखा बना, ठीक है? ये तो है आराम करे बिना ना बुलाए है हम। अरे कहा तो दीदी हमार आई जाए तब जाए। नहीं, हमार पंखा बनावा तू ना। दीदी के आज पहले से बनावा हमार पंखा जितना रहा। तू का बात करत हो? अब यही में हम देखा एक ऐसन कह देब ना, ऐसन हवा दे साला जब कहा ना तू, यही क्या है? दीदी आ ना तो तुम्हें छोड़ हम ही पीटे लागे। देखा, अब एमा देखा, जौन में नट फंसे के चाहे, ओमा खुटिये नहीं देहे हो, डायरेक्ट प्लेन देहे हो। जानू, यही के नाते कही पता नहीं कौन बकचोदे मिस्त्री के बुलाए ले है, एक पैसा बुद्धि ना है, बताओ हेलीकॉप्टर के पंखा लगाई थे। नटा का करूं? हे बाटे नट। गजब चुराए के बैठी हो, देख चाहे ना, जब समय पे मांगी थे तो ये बात होता है, हेल्परन के ये गुस्सा लागत हमरे। हे, हम तोहार हेल्पर है? अरे मतलब जैसे नट लेहे रहो, दे देख चाहे ना फट से, अब ओकर काम आई गए तो पेचकस हो, चोरी होई के लागत हमार। अच्छा, ये है। ये है। जितना जल्दी हो सके उतना जल्दी बना। लागत अभी लाइनियो कट जाए, अब है आई गई बाटे है। लाइन आई गई, हाँ? हाँ, लाइन आई गई, बस जल्दी जल्दी करा, जल्दी जल्दी एक मिनट रुक जा। पंखा चालू हो। रुक जा, चेक कर ले तनी, चेक करके देखी चलत है कि नहीं। कहाँ बोर्डा है? ये है? हाँ, जी, लगावा। रुक जा। बकचोद। रुक जा 1 मिनट। अरे, एकर उठौआ तो लगाइबे नाहीं किहे। कहाँ लाइट है, कहाँ तो लाइट है? चले कहाँ से, जब एकर बटनिये तू गायब कइ देहे है यार। हाँ? 1 मिनट रुक जा तनी। बटनिये ना लगाए रहे, रुक जा। अरे, 1 मिनट रुक जा। फ्री है। फ्री है, ऐसे खाली लगावा रहा जानू, ई काम नाई करे। इतना दिन से हम सबके पंखा अपन चलावत हई, हमें सबके नाई पता, तू आए के सिखावत है? हे सलमान, गजब, आज तक हम कबहूँ एक झापड़ का के बोल ना रहा, हेलीकॉप्टर का पंखा बनावत रहे और तू आज हमें मार दू है। जितना जल्दी हो सके उतना जल्दी हमार बनावा, वरना आज ही चप्पल से तोहार मुँह लाल कर रुक जा, और एक बोलना है, और एक बोलना है। 1 मिनट रुक जा। तो मैं लाइट ना आवत, हमें लागत, और एक बोलना है। बटन चालू करा ओकर। अरे। ओ, पहले तरवा डाली तब ना, रुक जा। लाइट ना हवे माँ। अच्छा, वाह, एक बोर्ड है, रुका, माँ लगावत है, 1 मिनट रुक जा, रुक जा, चालू है, बताऊ ना। जा जल्दी। जाते पता नहीं कहाँ से ऐसन बकचोद मिस्त्री उठाए के लेके आए ना दीदी जीजा। चला। हाँ, चल के वो बाटे, आवा जल्दी, आवा। चला हो। हाँ, हाँ, चला, आवा। अच्छा। हाँ, हाँ, चलत ना। अब देखा, ऐसे एकदम एक नंबर। देखू, ई नाते कही थे ना, हेलीकॉप्टर के पंखा बनाई थे। देखा, चल, ओहर जाता, अब वहाँ घुमाई दे, बेहर आ जा, तू चल, चल, चल। हाँ? बंद करके आवा। ऐसे घुमाई दे ने। बंद करके आवा, तो लॉक लगा दे, ओकर बाद। 1 मिनट रुक जा, आवत है। अब तो पंखा बन गया, हाँ, अब तो आराम से हवा लेके सोई, टंगड़ी फैला के मस्त खटिया पे। देखू, आइए ना, बन के कि ना एक नंबर। अच्छा, एक काम करा, जल्दी ओकर उठौआ पूरा लेके, पूरा सेट एकर बनाए दे जल्दी जल्दी से, और जल्दी जल्दी तू जा। लाइट बन का। कुछ कहा है का? नहीं है, पकड़ा, बन गए ना तोहार एक नंबर। हाँ, हाँ, तुरंत हाँ, बस, बस। तुरंत जा अपने घरे, हमार दीदी जीजा जब आई तो पैसा लाई। हाँ? पैसा का बात करत हो तू? एक चीज दे देबू तो हम पैसा का कुछ न लेब। का दे देबू तो? अब हाँ बतावत है, बनाई ले तब ना। तू एकदम खुश हो जाऊ ना, पंखा बनाई दे तोहार ना। एकदम खुश हो गए कि अब तू जवन कहबा तवन दई देबे। जवन लगा, लगा, जल्दी लगा। अरे तुरंत लगाए कि जवन कहब तवन दे देबू तू। लगावा इधर। बस, बस, बस। लगाए, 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 1 मिनट। में पंखा बन जाए, एक दइया हवा लाई लाई ना, एकदम दिल खुश हो जाए ना, तो जान ला तू जवन कहबा तवन तो दे दे। सबसे सड़ुआइन का बात करत हूँ, एकदम तुरंत कसे की। टेंशन जिन ले, बस हो गया है काम एकदम। ओइसे सड़ुआइन, कैसे इतना गर्मी में रहत हो तू? पंखवा बिगड़ गया, तबे रहै के पड़त, नाहीं इतनी गर्मी में तो हम कभौ न रह पाई। अच्छा, अब बनाए दे है ने? जल्दी से बनाए दे ना, हम कैसे वो आराम कइके सोई जाई बस। बहुत तेज नींद लागत आटे। 1 मिनट, दा, दा, नटा, दा, नटा, दा। ला, ला। अब तो दीदियो हमार आ जाए तो खुश होई जाए एकदम कि पंखा बन गया। अरे, वही बिना त हम आए हैं। तू बताए होतू खाली कि न, अगर तू कहे होतू हम उनकर सड़ुआइन बोलत है तो पहले फोन, हम तो सुबेरे फोन करे ना रहे, दीदी करे रहे, हमरे मोबाइलिया से लगाए रहो, हमरे नंबरवा है। हाँ? हाँ। सही में? हाँ। चला, कौनो बात नहीं, तब मौका मिले। दा, दा, नटा, दा। ले। ये बहाने इनकर नंबर मिल गए, मजा आए। वैसे और बताओ, तोहार लड़के बच्चा कैसे हैं? का बात करत हो? तो हम लड़का बच्चा वाला दिखात है का? हैं? तोहार शादी नाहीं भई बा अबहीं? पहिला नंबर पूछा शादी भा नाई, काहे करे ना, ई पूछा तब बताई। हाँ। अच्छा बताओ, काहे ना किहा बियाह तू? ये के नाते ना करे ना, तोरी के नाईं लड़की को ना मिली, तू इतनी नीक हो ना, जब तोरी ना मिली हो तुम कहले, बहुत सुंदर। ये तो तू बहुत सुंदर हउ, एक नंबर। अच्छा, ये तू, तोहार जीजा उजा अकेले रहत हन का? वो सब देखत है, सब जौन हो सब बोलत हैं, वो सब अलग अलग मड़ई डाल के हैं। वैसे ना, वो हमरे जीजा के जौन है ना, भाई हैं, बड़वार भाई हैं। अच्छा। जानते ही है कि उनमें पटत ना है, हाँ, चाहे केहू भी हो, आज नहीं तो बिहान तोहरो बियाह शादी हो, तो तोहरो भैया भौजी में तोहसे ना पटे, तो सब अलगे अलगे आपन रूम ले, केहू देख लेते ना, तो ऐसे चिल्लाए लगत हैं। हाँ, हाँ। चिल्लाए जनवावे लगत हैं। अच्छा, तब ई नाते सब बोलत हैं ना। लेकिन एक बात है, तोहे बताई ना, तू ना बहुत एक नंबर लागत हो। सही में? हाँ, सही। वैसे तो हमें आज तक कबहू केहू नाहीं कहे कि तू सुंदर लागत हो। अरे साला माहौल बन गया। तू ना जान लू ना कि आज तक इतना हीरोइन के पिक्चर देखे ना, काजल राघवानी, ऐश्वर्या राय, हेन तेन जितना सबके देखे ना, सब तोहरे आगे फेल है। का मजाक करत हो? सही में, मजाक ना करते, तू एक नंबर लागत। अच्छा, आज के दूरी बैठा। हाँ? यही बैठा है, वैसे ना कौनो बात ना, पंखो लगाए लेते है, तब बतिया जाए ना। नहीं, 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 पंखा जिन लगावा। हाँ, ऐसे अब पंखा हम लगाए ले, एक काम करा, तोहार काम तो होई गवा। हाँ। अब तू अपन सामान उमान धइ ले, अब जा हमार जीजा जब अइहीं तो आए के पैसा लइ जाए। बे तेरी, आराम कइ लेते दोस्त यार, तो हमार है ये, का दिक्कत है? लेकिन सही बताई ना, सही है, तू एक नंबर लागे। वैसे और बता, तब घर वाले सब कैसे हैं तोहरे? घर एकदम सब ठीक है। कोनो गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड है तोहरे? का बात करत हो, नाही, अबहीं तक बनई नाही, सोचत है तोहरी नहीं मिल जाए बनाए। वैसे अब है हमहू सिंगल ही हैं। तब तो बात हमने बन गई। A few moments later. बहुत मजा आवत है। अरे अब बस करो, बस करो। हाँ? अरे। लाइटिया कट गई का? एक काम करा, अब तू जल्दी से निकल जा, नहीं तो दीदी आ जाए। अरे, एक आँख और दे दे तुमने। अरे, अब बस करा, अपन सामान उमान रखा, अभी टाइम लग जाए ना, दीदी पहुँच जाए तो बिगड़े लगी। अबहीं मन नाई भरा ना, सोचत रहे। अच्छा, जा, हमार नंबर तो लिए है ना, अब फोन ऑन किहा, जब बोलाई ना तब आई जावा किहा। हाँ, हाँ, ठीक है, लेकिन तोहरी घर और मजे में तो मैं निहरा से निकल जाई। ना, निकल जा, निकल जा। चला, ठीक है, अगर पूछे ना, तो कह दू पैसा दे दे रहे हम ना, अरे पैसा देबो, तोहार नंबर ले रही हम ना, जब जरूरत रहे फोन करब हम, हाँ? जाती बात है। अरे साला। अरे सरवा, हम तो बतइबे ना करे, ओकरे मुँहवा पूरा लिपस्टिक लगा बा। अगर केहू देखे त का कहे? जाए द, केहू के देखे से का होत है, दीदी न देखे बस, बाकी दूसर केहू देखे त का जाने का हमरे ही। अरे, लाइट आई गई, अब चलती मस्त सोई।